चली। दादा रोवत राजू और बाट, बनी ना भौजी कौने चली। बनी ना भौजी कौने, बनी ना भौजी कौने चली। दादा रोवत राजू और बाट, बनी ना भौजी कौने चली। बनी ना भौजी कौने, बनी ना भौजी कौने चली। दादा रोवत राजू और बाट, बनी ना भौजी कौने चली। कैसे रोवा हो भौजी? कैसे हो? अरे सियरऊ रोवई, पसियरी रोवा। हाँ, हाँ। ये हमरे मीता बैठा है। अच्छा। येनहू रोवत है। ये का है? अरे सियरऊ रोवई, पसियरी रोवा। हाँ, हाँ। ए, सियर पसियरी सभे नाई जानत हो। नहीं जानत है। ये लड़के आजकल के का जाने? अच्छा। ओ पगड़िया बांधे बैठा है बुढ़ऊ दादा जाने सियर पसियरी। हाँ हो। आजकल के लड़के किलो, आधा किलो जानत है। अच्छा। अरे सियरऊ रोवई, पसियरी रोवा। कैसे? दादा रोवत चास ग्राम, बनी ना भौजी कौने चली। अच्छा। दादा रोवत बनी ना भौजी कौने, बनी ना भौजी कौने चली। कैसे? दादा रोवत राजू और बाट, बनी ना भौजी कौने चली। ए मुंशी जी। बोले मेम साहब। मैंने कही नमस्ते रज्जू। नमस्ते, नमस्ते मेम साहब। हाँ। जियो जागो, मांग कोख से भरी रहो। और? तोहार बियाह होइ जाए। काहे ना हो? तोहार शादी होइ जाए। अच्छा। तोहार गौना आइ जाए। अच्छा, बियाह शादी दुई होत है? वह देखो बाबू, बियाह शादी दुई नाहीं होत हो। कैसे होत है बताओ? बियाह होत है अंगना महिया। हाँ। और शादी होत है गौंवा के पच्छु मंडिला महिया। मंडिला? अरे हे, बियाहे महिया अंगना मा माड़व के चारों ओर घूमबो। हाँ, हाँ। तो कहे आज इनके बियाह रहा फलानी का है। हाँ। और जब मंडिला के चारों ओर बाती पकड़ घूम लिहो, हाँ। मंडिला में घुसर गई तो होइगा शादी। अच्छा। हाँ। तो शादी बियाह मा दुई नाहीं होइगा मेम साहब। तो और हो? भगवान तुहैं पूत दिए। हाँ। भगवान तुहैं पूत दिए। हाँ, हाँ। उठाई का डेंगरी मुँह मा मूत दिए। ए, यहाँ सतीराम के पूत यहाँ। हे देख, आजा बाबा के नाम न लेना, हमरो बड़ा बेइज्जती होई, नहीं चलती हुआ। एक के नहीं लेना। ए, मौसी, मौसी है। यहाँ रे, मौसी सार कही है कि एक अरे हे, अपन नौवा लइके बोलत है। पूत हरामी। का हो? अब भाई, तू और सुनबो। ना, यही ना कहा हमार बहिनी, का तोहार कुर छोली मन्ना। का? यही ना कहो। अब तू बहिनी बना ले ना तो ना तुम बजा। अरे दादा, हम तो तुम्हें भौजी बनाई लेबै। अच्छा, अच्छा, बहिनिया के भौजी बनाई लेबै। ए, बहिनिया के नाई रे। अब वही भैया कहे सिलाल बहिनी तुहार खुर छुई। ए, तब ऊ तो चामे के जीभ लामे निकर जात है। अच्छा। हाँ। ए, का? ऊ हमरे में उतरा है रे। कैसे? चच्चा क बिटिया घरही में कइ लियत है। अच्छा। तो वहाँ बहिनिया का भौजी बनाए सकत है। तो मने तैं कवन बिरादर हुअस? के? का? अबहीं तो नाहीं बतइबे, अब 1 घंटा के बाद बताई देबे। तो मने कैसे तैं कइ लेबे जब बतइबे ना? के जाने हो, काशीराम मामा हमसे बताइन ना। अच्छा। हाँ, कि उतरा है। उतर गए? हाँ। हमरो मना कहत है कहूँ जहू वाला मेरा आइ गवा है। ए, रहइ दो, ऐसे नाहीं कहा जात है। काहे? बोले मेम साहब। जब बतइबो नहीं तो हम ऐसे कहबे। अच्छा। तो लमियरा कहूँ जाम या जो लमरवा खतम। नहीं, नहीं, ऊ काशीराम मामा हमरे बताइन ना। अच्छा। हाँ। ए उस्ताद। बोले मेम साहब। मगर एक बात बताओ। बोलिए। आज का करे बोलाए हो? आज? हाँ। हो देखो दादा, आज के इतना बड़ा खुशी है। हाँ, हाँ। कि का बताई? ए, का हो? आज मीठा खवाई है। हाँ। बाबू खिया हमरे। अहे, आज मुंडनो भी है वही महिया। का है? मुंडनो है। अच्छा। अरे दुइ तीन कामे महिया। हम जानी, हम तो सुने नक्के है। नाहीं, दुइ कामे मिलके एक काम बन गए। अच्छा। मने एक्के कामे में मिलाइ दिहिन। एक भाते दुइ काम। हाँ हो। अच्छा, तो क्या होना चाहिए? कुछ सोहर मंगल होना चाहिए। हाँ। कुछ और कहरवा पूर्ति होना चाहिए। ठीक है उस्ताद जी। हाँ, लेकिन लगी रहो मैडम। ए उस्ताद। दोनों लाइन में। मगर कहना है। क्या है मेम साहब?